अक्कड़ बक्कड़ बम्मे भोल, 80 90 पूरे 100, 100 में लागत आग, चोर निकल कर भाग। राजा के बेटी सूती थी, उड़ुम धुड़ुम नगारा, सोने का पिटारा, रेल आई छम छम, रेल के नीचे कौआ, 8 आना पौआ, पनिया पी चुग। हम जीत गएन, हम जीत गएन। अरे बड़की जीजी, अरे ई अकेले का ओका बोका तीन तलोका खेलती हयो? तू के हो? तहार घर कहाँ बाटे? हाय रे मोरी मैया, हाय रे दादा। कहो कहे मोरे दादा, ऐसन सुन्नर हमार बड़की जिज्जी, भगवान लोढ़ लीन तनिक घरी में। तोहरे सबका कोनो काम नाहीं रहत का? चलो अपने घरे चलो, चलो यहाँ से निकलो, भागो। कल्हिया से देखित है, 17 चक्कर आए होबो हमरे घरे, और हमरे घरे नून मरचा मांगे आयु ना, एक बात जान लियो, चलो भागो यहाँ से। ऐ भवानी पर जाए, यह बतकही तनिके घरे आवे के जीव नाई कहत है। खाई जहर मरि जाब हो लाला मुनिया कै माई, तू चली जाबू नैहरवा, हम चला जाबै ससुरार हो लाला मुनिया कै माई। ई लड़िका बहुत नीक है। ई जौन तक कटहवा चम्मचवा लिहे है, एका हम्मे दे दे भैया, चाउमीन वाउमीन खाए के रही तो हम यहीं से खाई लियब। अरे बड़की अम्मा, तू तो हमरे हाथे के पीछे पड़ गयू, पूरा हाथ धोए के पड़ गयू, और हाथ धोए के नहीं, नहाए धोए के पड़ गयू है। हे बड़की अम्मा, 10 ठो रुपया दे दियो। ई रुपया का हुए? कौने काम में आवत है? रुपया से चाट मिले, रुपया से फुलकी मिले, समोसा मिले, खोंचा मिले। हम्मे तो कुछ याद नाई है, तू लाए लाए खवाओ तब जानी केस हुआ था चाट, केस हुआ था फुलकी, केस हुआ था समोसा। अरे बाप रे, अबहीं तक हम इनके खात रहन, अब ये हमरे चालू कर दी खाए के लिए। अच्छा, चाट, समोसा, फुलकी, रुपया भुलाई गयो और चौमिनिया नाई भुलानी। वो तो तुअर हथवा देख के हम्मे याद आई गए कि ऐसे चम्मचवा रहत रहा जौने से चौमिनिया खात रहन। ये तो हमरे हाथे के पीछे पड़ गया। अब भाग लियो कल्लू, नाई तो ये कहूँ तार हथवे काट लिया। बौड़ई मनई कौन विश्वास है? अरे हे कल्लू, हे, हे कल्लू, रुको, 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 हम्मे समोसा ले आवो। अरे भागो। ललका जिज्जी। हाँ दखिनहा, बोलो। अरे मने जीजी के कुछ होश वोश आए कि नाई आए? अब दखिनहा हम्मे तो नाई चीन्ही, अब पता नाई तुहें चीन्हती हैं कि नाई चीन्हती हैं। घंटा मंता, घंटा मंता लेइत है, एक कौड़िया पाइत है, गंगा में बहाइत है, गंगा मैया बालू दिए, बलुइया हम भुजैनिया के दी, भुजैनिया हम्मे भूजा दिए, भूजावा हम घसियरवा के दी, घसियरवा हम्मे घास दिए, घसिया हम गैया के दी, गैया हम्मे दूध दिए, दूधवा हम बिलरिया के दी, बिलरिया हम्मे घोड़ दिए, घोड़ चढ़ा जाइत है, पान फूल खाइत है, नई भीत उठाइत है, पुरान भीत भराइत है, हाड़ी पाड़ी बुढ़िया बचाए रहो कुढ़िया, पुलुलुलुलुलुलु। हाय रे मोरे मैया, हाय रे दादा। ललका जिज्जी, बड़की जिज्जी के कुल बचपने के यदवा है, बाकी कुल भुलाई गई बड़की जिज्जी रे दादा। हाय रे मैया, अब कैसे दुई चार झोंक बतुआवा जाई? अरे हमार ललका जिज्जी, अब जिज्जी लागत है ठीक है नाई रे मैया। अरे हमार दखिनहा बहिनी, का करी ददई, बड़की जिज्जी के लगा रहा जात रहा, तब चार झोंक बतुआवा जात रहा, सब मिलके बजारे जावा जात रहा, घूमा जात रहा, ददई टहरा जात रहा। अब केकरे लगा बैठा जाई, काउ कुछ खाए पिए के मिली रे दादा। हे, हे, तोरे सब कहाँ खो? जाओ, जाओ, अपने घरे जाओ, ऐसे जाओ। हाय रे मोरी मैया, ई बड़की जिज्जी कवन मेटुक के बोलत हई? भाग ना अब्बे, कुर्सिया भजाए के मारब दुई कुर्सी तोरे दोनों जनी। अरे हे दखिनहा हे, अरे दादा खसक ले, उनके लगहू नाई बैठे लायक है, नाई तो कहूँ पीट पाट दी, कहूँ मार दी, न घड़े मूड़ उड़ फाट गए तो ठीक नाई है, काहे से इनका दिमाग सही नाई है। अरे जिज्जी, हम्मे तो जहाँ तक लागत है चौडगरवा कलनिया सबेरे सबेरे जाती रही, ठीक है, और केहू कुछ करे धरे रहा हुआ ये पाई गई है, हम्मे लागत है। अरे दखिनहा दूर जाओ, खाओ, पियासन मरो। अबहीं चच्चा के मशीनिया के लगा जल्दी अबहीं हाड़ी वाड़ी गाड़ा रहा। जानिउ कवन अइसन सिंगार नाई रहा होई कि उन्हें ना रहा। काव कहे ललका जिज्जी, अब एन्हन सैतिया भतरा काटिन दहिजरा पुतवे और धिरान रही हैं। दिल लेके जा रहे हो, कैसे जिएंगे हम? दिल लेके जा रहे हो, कैसे जिएंगे हम? अरे ललका जिज्जी, देखो, देखो ललका जिज्जी, जौन बड़की जिज्जी पकड़े है, बौरुआए है ना, लागत है बहुत दिलजला आशिक रहा। अरे बहिनी, अरे, तनी ठप्प बोलो, ऐ बड़की जिज्जी सुन लेहैं तो कहूँ कुर्सिया से धमक न दिहैं पकड़ के। तोहरे सब चली जाओ हमरे घरा से ना, जौन आई हो यहाँ पंचायत करे हो, ना बे भैंसिया गोबरा उठाए के सबके मुँह छोप दियब। अरे ऐसे बैठी रहबू कि भैंसियन का चलैबू उलैबू? लाओ डंडा दे दियो, अब भैंसियन का चलाए दी, अपना ही चली अब कौनो न कौनो लंग। अरे यार, वस नाई चलाओ कहित है। अरे ले आओ कुछ सानी भूसा घोंस दियो, चलाए दियो, खाए और का हो। ई सानी भूसा का हुआ था, हमें तो कुछ याद नहीं है। हेलो, हाँ, पुरबा। अरे यार, ये मैडम हो, जानते हो ना यार, कुल इनके याददाश्तवे गायब होइ गए। दवाई नाही, दवाई वाई नाही कराई, ठीक है, इसे कुले भुला नहीं है। चली आओ, घर ही चली आओ, बैठ के ही बतुआवा जाए। कौने चीन्हत ही तुम्हें, जब केहू के नाही चीन्ही, ललका के नाही चीन्ही, दखिनहा के नाही चीन्ही, कलुआ के नाही चीन्ही, तो तुहू के नाही चीन्हत हुइहैं, तो अब कौन डर? आओ। देखियो भैया, हमार प्लान कामयाब होए रहा है। का हो कहियो? बिजी हो? चलो फिर कौनो दिन मिला जाई, वहीं जहाँ मिला जात रहा। ठीक है? अच्छा, सानी वानी चलाओ, भुलाई गई है, तो खानवा तो नाई भुलानी बनावे का। चलो भली में कुछ बनैबू कि नाई, भूख लाग है। खाना? ई खाना कैसे बनाई जात है? अरे भैया, कुल बात तो ठीक है, लेकिन बस अतने नाई ठीक है कि बताओ, खानो हम ही बनाई, भैंसियो चलाई, खियाई, कुल काम हम ही करी, ये कुल भुलान बैठी हैं। बस अच्छी बात अतना है कि अब खाली बीचे कांटा दूर होइ गई, बाकी तो यार हमरे लिए समस्या बाढ़ी है। अच्छा भैया, चली खाना वाना बनाई, फिर बिहान मिला जाए, देखी कब इनका याददाश्त आवत है, तब तक तो झेल ही खाए।